सैया संग नहीं है गुजारा कि बलम ला खैरा निकल गए रे। कि सैया संग नहीं है गुजारा, बलम आवारा निकल गए रे। बातें करे राजा लाखों अरब की, नहीं है अठन्नी का सहारा, बलम ला खैरा निकल गए रे। कि सैया संग नहीं है गुजारा, कि बलम ला खैरा निकल गए रे। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, नहीं देखा घर और घराना, कि बलम ला खैरा निकल गए रे। सैया संग नहीं है गुजारा, कि बलम ला खैरा निकल गए रे। मोटकनी, अब ते चुप होइ जा, चुप। बहुत अत्ते होइ गया, बड़े देर से सुनत है तुअर। बताओ, हम काम धंधा नाहीं करी थे का? हम लाखैरा है का? घर का पूरा काम हम करी बाऊ, और ये लाखैरा गावत ही हम्मै। तहीं बताए दे, भैंसन का कोयर हम चलाई, गोबर हम काढ़ी, गोबर हम खेते में बहा के आई, फिर आई ऊपर से खाना बनाई, चौका बर्तन करी, रोटी बनाई, बर्तनवो मांज दी, और कपड़वो तोर धोए दी थे, ऊपर से त लाखैरा बनाए है हम्मै। जब कहूँ तू देश परदेश कमाए नाई जाबो, चार पैसा घर में कमा के नाई लइबो, का घरहू काम नाई करबो? बताओ, ई समोसा के दुकान हम खोले रहेन कि तै खोले रहे? सुबेरे सुबेरे खाली करकस शुरू कइ देत हूँ। देखा बताई, सुबेरे सुबेरे हमहू नाई करकस के, मूड ना खराब करो। सुबेरे सो के उठन, चोखा चटनी बनाएन, अब समोसा बनाए थे कि ले चली सुबेरे सुबेरे नाश्ता में सब टाइम पे बेची, और तू कइ दिहो झगड़ा शुरू। अब चुपाई मारी के बैठा रहो, का बता दे, मुँहे ना लगाओ हम्मै। अरे के तोरे मुँहे लागे चाहत है रे? हमहू ना लागे चाहे तोरे मुँहे। तो ई समोसा लेके जात है हम बेचे बाजारी में, और तू आयो चौका बर्तन कइके खाना वाना बना के लेके आयो। और ई जौन समोसवा धरा बा ना, इहो छानी लायो, तब तक इतना बेचे थे चल के हम। बस एक बार बहिनी खूब जोर में हमार दुकान चली जाए कि हमहू फेमस हो जाए, एमबीए चाय वाले की तरह समोसे वाली भौजी, तब देखो कितनी कमाई हुआ थी। अरे वाह बड़की भौजी, बड़ा नेक काम कइ दिहो समोसा के दुकान खोल के। और वह दुकान के नाम बहुत बढ़िया रखे हो, समोसे वाली भौजी। बहुत सही भौजी, और ऐसे तू आज बहुत खूबसूरत लागत हो। देख लो बहिनी, हमार नंद हुए, आ ये भतार काटो झूठो तारीफ करे कि अब दो ठो समोसवा खाए के मिल जाए, तारीफ कइ दे। अब तो हम कहिया खूबसूरत नाहीं लागी थे, तोहरा ही लोग बताई दियो। हे बड़की भौजी, अच्छा कै रुपए के समोसा दियत हो? अरे बहिनी, 10 रुपए के एक ठो। भौजी इतना तारीफ किया ना, कम से कम 10 रुपए के दुई ठो तो दे दियो हम्मै। ले लो, अच्छा बहिनी, तो 10 रुपए के दुई ठो ले लो, लाओ बोहनिया कराओ अब हमार। चलो बहिनी, 10 रुपए के तो कम से कम बोहनी होई गए। अब पड़ने लगी है कड़ाके की सर्दी, मुझको सताए ये मौसम बेदर्दी। अरे वाह, समोसा के दुकान खुल गया हमरे मोहल्ला में। अरे सुखे भैया, स्वागत है आपका समोसे वाली भौजी के दुकान में। अरे भौजी, तू तो ये बहुत बढ़िया काम किहू, हमरे जैसे रड़ुअन का हिल्लो हिसाब लाग जाई अब। अरे का कहे के मतलब हो तोहार भैया? अरे भौजी, कहे के मतलब ये है कि रड़ुआ मनई है, एक टाइम बनात रहन, दो टाइम खात रहन, अब ऐसा नाई कहियो बनावे के मन कही, तो आज दुई ठो समोसा खाए के पेट भर लिया। हाँ हाँ, ये तो बात सही है भैया, हाँ हाँ। अरे का हो सुख्या भैया, बड़ा चिपका चिपका है हो। अरे हमहू के बुलाए ले हो तो कि चलत है समोसा खाए। अरे नाई बउआ बहिनी है, उतय बाटी, हमहू आए ना, यह देखेन है भौजी समोसा के दुकान खोले हैं, तो हम चली उद्घाटन कराए आई। का रे मोटकनी, ई सुखवा, ई मंगरुआ का करत है यहाँ? अरे समोसा खाए आ हैं, और का करत हैं? तब पगलाई गए है का? अरे अनहन जनते है कि एक नंबर के छिनरा हैं, लौंडिया बाज हैं, अनहन के अपने दुकान इतना खड़ा होए देवा कर। बनवारी भैया, तनी जबनिया पे लगाम दियो, एतनो लाखैरा नाई है हमरे सब। सारे रड़ुए, अगर लाखैरा ना होते तो अब तक बियाह होइ गए होत। आप बताई दिया था, आज के बाद हमरे दुकान के आसपास नजर ना आयो। दिखाई दियो ना बनवारी भैया, एक्के दिन में औकात। अब बताओ, इतना तू सक्की हो कि भौजी की दुकानी बताओ समोसा खाए ना आए, हमरे लोग घर घराना के समझ के आए कि दो पैसा मिला तो घर ही में जाए। हाँ झिनकुक दादा, तू ढेर परेशान हो, ऐसन कुछ तो ना है, हंसी मजाक किहिन, इनके लोग ना एको जबान कुछ कहिन है, जौन तू सक्कात हो। नहीं नहीं, करो तू अपन दुकान दौरी यहीं, मजा करो तू यहीं चौराहा पे, चलत है हम घरे।